घरे पहुँच गया है केहू के, जल्दी जल्दी लगाओ। बनवारी भैया जिंदाबाद, बनवारी भैया अमर रहे। का रे सुखवा, तहार मौत होए सारे, मरा थोड़ी यही कि अमर रही। नारा लगाओ, जिंदाबाद कहे, जिंदाबाद। अरे चोर, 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 चोर। अरे भाग सुखवा, अरे चल भाग, साइकिल मोड़, अरे साइकिल मोड़ सुखवा, अरे चोर आए हैं। कहो यादव, केहू के बताए नहीं रहा का कि आज रैली है बनवारी पांड़े का? केहू के बताया नहीं का? अरे बड़ा कम जने आए हैं यार। तीन चार साइकिल देखात गया है, साइकिल रैली है। अरे बनवारी भैया हर घरे में अपने गांव बताए रहे, एक एक घरे में बताए रहे कि आज बनवारी भैया के साइकिल रैली है। सब जने चला आया, चाय पानी नाश्ता सब बनवारी पांड़े की तरफ से रहे। लेकिन पता नहीं का केहू नहीं आए। अरे सुखवा, सुखवा नहीं है का? ए सुखवा, तू अपने गांव बताए रहे कि नहीं कि आज बनवारी पांड़े का रैली है, साइकिल रैली? तू सारे बताए न होब्या, गांजा पी के भूल गए होब्या। अरे बनवारी भैया बाटे हो, बाटे, या छेदी काका वाली साइकिलिया पे अही। यार भैया हम अपने गांव बताए रहे, सब कहेन अगर गाड़ी वाली रैली हो तो हम आउब, और तेल पेट्रोल दिहे तबे चलब, तबे आउब, नहीं तो हम साइकिल फाइकिल वाले ना आउब, इतना समय नहीं है हमरे पास। अरे हाँ बनवारी भैया, यह हमरे गौना वाले कहेन है, कहेन कि अगर गाड़ी वाली रैली रहे तो तेल पेट्रोल डाले तो चली जाए, और कुछ चखना और दारू के व्यवस्था कइ दे, फिर और जने चली जाए। यह सब कहेन हमरे गाँव वाले यार। साइकिल केहू और जल्दी तैयार नहीं रहत। यार भैया, गाड़ी वाली रैली के डिमांड बहुत कम है, केहू जने देखते नहीं कै जने है, तब वहाँ कह के निकल दिहे, कुछ पता उता नहीं लागत। यार भैया, तू हमार हालत तो जनते है, जेबे में फूटी कौड़ी नहीं है, चंदा मांग मांग के यह रैली फैली कर लेत ही। अबे टिकट मिले कौनो उम्मीद नहीं है, तो काहे हम इतना पैसा वही में फंसा के बैठी? एक दाएं मांगे तो गए रहे, नहीं मिला, का करी हम? यही बिना हम भैया अबे गाड़ी ओड़ी वाली रैली ना निकाल पाउब। सीधी सी बात यह है, जेका आवे क होय आवा, नहीं जिन आवा। हम तो घरे घरे जाके मिलबे करब। यार हमार चुनावा जीते के हमका है कि ऐसा तो मजा लीहैं, दबाए के पेल के खइहैं कि। अरे बनवारी बेटवा, तू चिंता जिन करा हो, हमरे गौना से दू तीन लौंडा आवत हा, वो पैदरे आवत हा, पैदरे। हम बताए रहे बनवारी बेटवा के रैली है, कहेन ठीक है काका, पहुंचा जाए। आवत हा बनवारी बेटवा, चिंता जिन करा यार, हम से तोहरे साथे ही की। अरे टेंशन जिन ले हो, जौन कहबे तौन कीन जाए की, रैली का बा। अरे जौन महा रैली कीन जाए की। सुखवा, अब जोर जोर नारा लगाओ, अब निकाली जाए साइकिल रैली। अरे जल्दी चल, निकाल जोर जोर नारा, बनवारी भैया जिंदाबाद। बनवारी भैया जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। हमारा नेता कैसा हो? बनवारी पांड़े जैसा हो। बनवारी भैया जिंदाबाद। कोई नहीं है टक्कर में, क्यों पड़े हो बनवारी भैया के चक्कर में? बनवारी भैया जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। हाँ, हमारा नेता कैसा हो? बनवारी भैया जैसा हो। हाँ, बनवारी भैया, चला पहले वही मुर्दा गली में हिला। मुर्दा वाली गली में ज्यादा वोट मिले के चांस है। अरे जहाँ तोका दुई जने रोकाए रहे हो, जाए ना देत रहे। अरे देखो, देखो कौन आए, बनवारी भैया आए, बनवारी भैया आए, बनवारी भैया जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। आओ, आओ, बनवारी भैया के साइकिल रैली में शामिल हो, चाय नाश्ता फ्री में करके जाओ। आओ, आओ, बनवारी भैया के साइकिल रैली में शामिल हो जाओ। यादव, हे यादव, देखा काहे बिना रोवत हैं भैया? इनसे पूछा का समस्या है। यही मौका है यादव, अरे मार दे चौका। अरे जल्दी पूछा, पूछताछ के इनका 10-20 रुपया पकड़ावा, रैली में शामिल करा, पूछा जल्दी। अरे भैया, भैया, सुनो, सुनो, का समस्या है तुमको? क्यों रो रहे हो? काहे रो रहे हो, किस लिए? आओ, हमारी साइकिल रैली में शामिल हो जाओ, फ्री में नाश्ता करके जाना घर। हम जान रहे हैं, भूख के मारा रो रहे हो। आओ, आओ, हमारी रैली में शामिल हो। अरे, पहले तुम लोग ये बताओ, जा कहाँ रहे हो? ये रैली किस लिए निकाले हो? अरे, तुम लोगों को पता नहीं है कि यहाँ आना आज मनाही है? हाँ यार, मजाक करत है, तोका पता नहीं है, देखात नहीं है। अब बैनर पोस्टर लीन है, टोपी लगाए है, लिखा है, पढ़ ल्या, बनवारी भैया जिंदाबाद। अरे रैली निकली है, चुनाव वाली रैली। अरे हम चुनाव लड़त ही एक बार फिर से। हाँ, चंदा उंदा बटोरे ही, चुनाव लड़त ही, वोट मांगे निकला ही, यही गली में जात ही। और कौनो समस्या तोहका? हाँ, यादव, इनका बैठावा हमरे साइकिल पे। चला, चली जाए, निकली जाए, रैली निकाला जाए की। अरे भैया, हम तुमको ये बता रहे थे कि भैया आगे जाओ मत, क्योंकि आज बबलू डान की अम्मा मर गई है। हम भी अभी एकदम गाना बजाना के साथ जा रहे थे अब तिलक चढ़ाने, मार मार के रुला दिए। हत तेरी तो, ये बबलू डान के अम्मा मर गए हैं, घरे के सफाई होत है, का वा होत है यादव? हाँ, कैसे होत है? कौने गली का आई? अरे बनवारी भैया, बबलू डबलू डान, अरे जौन मारे बिना खेदे रहेन हो हमका तोहका, हमका मारू दीन रहे, वे ई इनके गली आटे, मोहल्ले में आया है उनके, यह मुड़ ल्या, नहीं तो मार मार के रोआ दिहैं। आज रोए ई गली पूरी, बबलू डान के अम्मा मर गए। हाँ, अरे भैया भागा हो, हम तो जात ही। हाँ, तू करा साइकिल रैली, हम तो चले भैया। पुत्तीलाल चला हो, ए छेदी काका, अरे बड़ी खतरनाक गली है यार, एमन सबका मारबे करत हन। अरे जल्दी चला। यादव, यादव, सुखवा सही कहत है, ई बबलू डान के गली आटे, मारपीट ज्यादा होत है। साइकिल मोड़, साइकिल मोड़, साइकिल मोड़। कहो यादव, सुखवा और साइकिलिया कहाँ चली गए बे? कहाँ छोड़े साइकिलिया? अरे पैदल होई ले हा सारे, अरे साइकिल रैलिया, एमन पैदल थोड़ी होए का है। अरे साइकिल ले। अरे बनवारी भैया, हमारे साइकिलिया पंचर हुई गए। अरे हम कहे वही गुंटिया पे लगाए दी यार, नहीं तो के पैदल घर रहे। सबसे बढ़िया है भैया पैदल होई लिया। हाँ, जनाए तो, हाँ, रैली है, अब जयकारा लगावत चलत ही। बनवारी भैया जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। कहो यादव, हाँ, छेदी काका, कौने गांव में चला जाए अब? कौने गांव में कीन जाए रैली? भाई, जहाँ देखा हुआई मुसीबत है, कौने गांव में चला जाए? कबे सुखवा, पुत्तीलाल, अरे प्रधानो रहेन यार साथे, कहाँ छोड़ देहा उनका? अरे राम हो, धीरे धीरे कम होइ जात है हमरे रैली में आदमी। का बताई हम, सारेन सब पेले बिना साथे रहत हन। तबहिन गुमटी चाय पियावे लागे, 150-200 के बिल बैठा है। अबहिन देखत ही पाँचे छह जने ही, के पीसे तनी चाय हमार, देखात नहीं है। अरे भैया छोड़ा, पिए होइहैं जे पिए होइहैं। अरे चला कौनो गाँव में हिला, नहीं तो हो जाला है संझा। आटे ई ठंडी के दिन, अबहिन जड़ाए लागे, सब छोड़ छाड़ के यो भाग जइहैं, तो अकेले ई पगड़ी उगड़ी बांधे करबे रही। अरे चला कौनो गाँव में हिल गया कि सड़क में खड़ा होई पंचौरा काम चले। ए, सुखवा, ए सुखवा, नारा लगा सारे, घरे पहुँच गया है केहू के, जल्दी जल्दी लगाओ। बनवारी भैया जिंदाबाद, बनवारी भैया अमर रहे। अरे सुखवा, तहार मौत होए सारे, मरा थोड़ी यही कि अमर रही। नारा लगाओ, जिंदाबाद का जिंदाबाद। अरे चोर, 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 चोर। अरे भाग सुखवा, अरे चल भाग, साइकिल मोड़, अरे साइकिल मोड़ सुखवा, अरे चोर आए हैं। अरे बहन जी, हम लोग चोर नहीं हैं। अरे रैली निकली है, रैली। अरे बनवारी भैया की चुनावी रैली है ये, साइकिल रैली। अरे ऐसा कोई आता है? हैं? तुम लोग आके ऐसे गुहार लगा रहे हो, चिल्ला रहे हो। अरे हम तो डर गए थे। रैली निकाले हैं, जाओ भागो यहाँ से, हम तुम्हें वोट नहीं देंगे। जाओ भागो। रैली निकाल लेते हैं, जब देखो तब इनकी रैली, रथ यात्रा, फलाना धमाका। अरे बहन जी, पहले सुनिए तो। हाँ, वो क्या है ना कि रैली पर रैली इसलिए कर रहे हैं कि आप लोग हमें पहचान जाए बराबर। अरे ताकि हमें भूले ना, हमें ही वोट दें आप लोग, इसीलिए रैली निकाल रहे थे। हाँ, तो अगर कोई तकलीफ हुई हो तो उसके लिए हम, अरे, माफी मांगते हैं, माफी। हाँ, वोट का ध्यान रखना, वोट हमें ही देना। अब तुम लोग जाओगे कि हम 100 नंबर पे डायल करें, 100 नंबर पुलिस बुला ले? चार चार डंडे पाओगे तो सारी रैली तुम्हारी यहीं खत्म हो जाएगी। जा नहीं रहे, रुको, 100 नंबर हम बुला रहे हैं। अरे बेटा, यहाँ आओ, आओ, रैली चलोगे? रैली में, साइकिल रैली है, बहुत मजा आता है। चलोगे? अरे अंकल, हमें कोई काम नहीं है क्या? हम पढ़ने लिखने वाले स्टूडेंट हैं, रैली थोड़ी करेंगे। हाँ, जाओ यहाँ से, जा रहे हो कि 100 नंबर बुलाएं? हाँ, मम्मी। चला भाई, जेका देखा उहै 100 नंबर पुलिस के धमकी देता है। हाँ बेटा, चुनाव चिन्ह याद रखना, कल आके बताएंगे। हाँ, ठीक है, हाँ, वोट ही हमें ही देना, अपने पूरे घर में बता देना। यार बनवारी भैया यार, एस तो चुनाव ना जीत पावा जाए। एस हमारे तोहरे वोट रहे और एक्को बहिरवासू वोट मिले ना। ई रैली उइली करे यार, कौनो सफलता नहीं मिलत है। का कीन जाए यार, कुछ समझ में नहीं आवत है। अरे उहे तो बनवारी भैया, एस चुनाव ना जीता जाए, कुछ तगड़ा सोचा। हाँ, हम तो कहत ही कइ द्या दारू पार्टी और चखनक पार्टी, न्योता रख द्या, तबे जीत पउब्या, नहीं तो बनवारी भैया एस तो ना जीत पउब्या। अरे नाही बनवारी भैया, अगर हमन पुलिस आइए तो बहुत मारपीट होइए। हाँ, ई सब जिन कर्या, एका सब करे के बाद बदनामी होए, एक्को वोट मिले ना, जौन रहे वो कट गई। हम काव करी, हम आपन मूड़ फोड़ी डाई तब जीत जाब का? हे भगवान, हम लाव, लाव फोड़ी डाव हमार मूड़, हाँ, जीत जाब हम। हाँ। हम तो कहत ही बनवारी भैया, एका सब टेंशन छोड़ा, अब जब तक चुनाव चिन्ह ना आवे तब तक शांति में सांप खान कुंडली मार के बैठ जा चुपचाप, ठीक है कि ना? नहीं तो एस हमारा है, इमेज डाउन होता है, इमेज डाउन होता है, डाउन। एमन एक वोट ना मिले का है एस। बस यादव, तू एकदम 101% सही कहत हा। एमन पैसा खर्चा होत है, मेहनत जात है, वोट कटत है। आज से रैली फैली सब बंद। अब होए जब चुनाव नजदीक आए तब। हाँ, बस ऐसे खुल्लम खुल्ला प्रचार करा, सबका बतावा चुनाव लड़त ही हम और कुछ ना है। एक पैसा ना खर्चा कीन जाए अब। आज के खर्चा भा है 3000 रुपया, के भरे का है? सारे का फिर चंदा मांगे के पड़े लागत है। बस भैया, अगर वीडियो में आज वाले मजा आए हो तो भैया वीडियो को लाइक कइ द्या, अगर चैनल पे नया हो तो चैनल सब्सक्राइब कइ ल्या। मिला जाए भैया अगले वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत। ऐसे भैया कॉमेडी वीडियो देखे बिना चैनल को जरूर सब्सक्राइब कर लें और बेल आइकन दबाए के नोटिफिकेशन ऑन कर दें। मिला जाए अगले वीडियो में, तब तक के लिए जय हिंद।